ई तो बड़की जीजी अंगूर के खेती करी ही, और केहू से बताई नाहीं दादा, ना हो केहू देखत नाहीं है, तो लाओ झोरा में जल्दी जल्दी भर लेवा जाए अंगूरवा, नहीं तो बड़की जीजी आ जइहैं ना, तो नाहीं भर पावा जाई। अतना दिन होइ गया अंगूर खाए नाहीं पावा गए, अब बड़की जीजी बोआए ही तब्बो नाहीं कहीं कि लाओ ललकवा के दइ दी। अब हमन के घरे रही ना, तब बड़की जीजी दौरत मांगा चले अइहैं दादा, लेकिन उनके हाथे से एक ठो इंसान कौनो पानी नाहीं पाई तो अंगूर के तो दूर की बात है। नाहीं दिया वैसे तो लाओ चोराई लेवा जा, और का करही का। अरे बड़की जीजी तो बड़ा अंगूर फरा, बहुत देख के लालच खा लागत है। ना हो लाई ही से थोड़े से खाई ली, हप्पे फिर और घरे ले चलब ना, तब अपने लड़कवन के दे दे खाए में, बड़ा मीठ अंगूरवा बा दादा। वैसे तो खरीद के खाए बदा नहीं होता है, तो ऐसे खाई लेवा जा। और कहाँ बड़की जीजी देखते ही, और कहीं देखबो करिए तो पाप नहीं हमार। अब हमारे के यहाँ टमाटर फरा रहा था ना दिए रहे, वैसे हम अंगूरवा उनके केस ले ली था। अरे, ई तो लड़कवा हमार अंगूरवा कुल तोड़त ही और चुप्पे चुप्पे चोरावे आई ही। अरे देखो, बताइस नाहीं कि हम जाए के अंगूरवा तोड़े। अतना मेहनत से बोए ना, ई लड़कवा आई तोड़े। रुक जा, बताए दे, बताए दे, रुक जा। बहुत होई गए। पतरकाटी काहे चोरी करिस हमरे खेती में से? काहे अंगूर के खेत में से हमरे तुम्हार अंगूर चोराइस, पतरकाटी? का हो ललका, इहे उतीरा हुए, आ? इहे उतीरा हो तू हमरे, हम मेहनत से बोएन, पखाएन, आ तू आके हमरे खेत में से अंगूर चोरावत हू, इहे कौनो कायदा हुए, आ? बताओ। अरे बाप रे बाप, ई तो मोटकी आइगी दादा, हाथी नंदवा आइगी, अब तो हमने छोड़ी नाहीं पपई, अब का करी? अब एकर से का जवाब देई हम, तो का बताई पाऊ? अब हम तो बचब नाई, ई हाथी नंदवा हथियार में बहुत गरियाही, अब मरबो करी, ई तो हो सकत है कि मरबो करी। अब पाऊ बताए नाई, अब चोराए लिया, अब का करी? अब का करी? अब तो कुछ ना कुछ बहाना मरबे को करी, बहाना मार दी, के जने पल जा मोटकी, मोटकी पल जाओ पड़ा। का भा जिज्जी, हमार बड़की जिज्जी, बड़की जिज्जी नमस्ते। का भा जिज्जी? हाँ, हम चोरावे ओरावे ना आए रहन। हम तो खाली देखत रहन ना कि अंगुरवा कितना मीठ मीठ है, आ लाल लाल पाक पाक है, आ खाए में बड़ा मीठ लागत है। नाहीं हुई अब्बा बड़की जिज्जी से अपने मांग लेबा, तो के जने दो चार ठो या दो चार झप्पा दइ दियो, तो हम खाई लेबा, हम लड़कवन खंती के ले जाब कि हमार बड़की जिज्जी दीन ही। हम कहाँ चोराए थे बड़की जिज्जी, हम तो खाली देखत रहन। आ तू जान गई कि हम चोरावत रहन? नाहीं बड़की जिज्जी, हम ऐसा नाहीं करी थन। हम चोरी, अच्छा चोराए को तो लेके चली गए होते न, लेकिन नाहीं, हम तो खाली देखत रहन कि कितना नीक नीक से एकदम इतना बड़ा बड़ा झप्पा है, आ कितना नीक लागत है, कितना सुंदर लागत है तोहार बगीचा अंगुरवा वाला ना, खेतिया करी बड़ा मस्त लागत है। बहुत नीक लागत है। मना कहत है ना, यही हम फोटो खिंचाई ली एक ठो अंगूर के झप्पा, हमार बड़की जिज्जी बोए ही ना बड़की जिज्जी। या ललकवा, तोर नमस्ते जाए भाड़ में, लेकिन ते हमें चूतिया ना बना, समझे कि नाहीं? इतना हम बूझी थन, झोरवा का करे लाए हो, चोराही खंती तो। अरे, तू हम अंगूर दियो, तोरे की है, टमटरवा फरा रहा तो हम नहीं आए दिए रही हूँ, का दे चोरवा, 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 तो तू तो आज चोरवा, चोरवा ही गई। चोरटिनियो नहीं ते चोरी करे आई हो हमरे खेत में, बोआवत के, कुल बैठावत के, मेहनत करत के नाहीं आई, आ खाए दिन गट्ठर गट्ठर खाए नहीं आई गे, चली आई हो कि चली बड़की जिज्जी खेतवा में से ले आई, काहे दे दी, कौने नाते दे दी? बात व्यवहार है, बात व्यवहार, ई कुल के व्यवहार नाहीं हमरे के यहाँ, समझी कि नाहीं समझी? अब आपन तनी कायदे में रहा करो, भतार काटो, बदमाशाऊ नहीं ते कैसे तोहार हिम्मत बा के खेत में चोरी करे को, कैसे तू चोरी करियो? हे जिज्जी, तनी सोच समझ के बोलो, गरियाए भर ना, नहीं तो बहुत बुरा हो जाए। हम तोहर अंगूर चोराएन, हम तोहर अंगूर चोराएन, कैसे तू कहियो हमें चोरे करे, कैसे कहियो हमें चोर, कैसे कहियो? तोरे इतना हिम्मत, तू हमें चोर कहबू? हाँ? तोर कै ठो चोराएन, कै ठो? अभी ना उतना दियर ना तू चोरी इंजाम लगाती हो, नहीं? तोहार ये कायदा बड़ी हो तो का मूड़ी चढ़बू का? गरियाबू का? तब तो चोरावे नहीं तो का करे आ रे? का करे आ रे? कौने नाते आए हमरे खेतवा में? हाँ? कौने नाते आ रे? चोरी ऊपर से सीना जोरी, आहिन बड़ा ऊ सफाई देवे कि हम नाय चोरावै थन। बड़की आइन, अब्बा ज्यादा बोलबू ना तो ये झटवा उखाड़ के मारब, बताई थन। अल्लाह तो मन मुखवन एक कह दे तुहा, समझ जाओ। वैसा बोले भर ना, बताई थन। एक तो चोरी कैली और दिमाग खराब करत ही हमार। ए जिज्जी, तोहर इतना हिम्मत के हमें मरबू? तू मरबू तो तू बच जाबू का? तू हूँ हम मारब, बताई दी थन। ज्यादा बोले भर ना, हम तोहर अंगूर अंगूर चोराए रहे ना हैं। और ज्यादा चाहे भर के ना बोलो, समझू कि ना समझू? ज्यादा बतकही ना करो, बस अपने औकात में रहो। तब तो दखनैया कहत रही कि या बड़की जिज्जी, तू अंगुरवा बोए ही ना, तो एक दिन ललकवा आई चोरावे जरूर। आ लेकिन ए, हम कही नाही, हमार ललकवा ऐसा नाही, लेकिन आज पकड़ गई ललकवा। ललकवा इतना चोर के होबो नहीं करी, पूरा मोहल्ला, टोला, गांव, जवार में ई बहुत चोर ही। अब तो जान गेन दादा, एका केतना ई चोर ही। केतना मोहल्ला वाली मनई मेहररुए कहत ही। दखनैया केतना हिम्मत कि हम्मे कहे चोर ही। अरे दखनैया का हम्मे कही, उ खुद चोर ही। तोहरे खेतवा में कि 2 दिन पहिले उ अंगुरवा चोरा के लेके गई, तब तो हमें बताइस, तब तो हम आए हैं, नहीं तो हम का जानत रहन का तो कि तोहरे के कारे अंगूर बिये बुआवा है। हम नाहीं जानत रहन, वो दखनैया बताइसी। आ, ई का दादा? दखनैया चोरा लेके गई? ओ भतार काटी, ऐसे ही हम जानते नाहीं रे दादा रे दादा, हम ही के बुद्धू बनाए दिहिस। अच्छा ठीक है, मिलिहैं तब बताइब। तू जितना झोरा में रखे उतना निकाल दे तो, आ दखिनहियो की इज्जत बनाए, और ना भतार काटो हुई, ओलार के मारब चाहे देख लियो। देखी लियो, वन जैसे हमरे खेते में से चोराई नी, अपने दूनो जनी भी हो, तो ना दियो, आ हमरे में से बड़ा हिस्सेदार बनत थिउ, कैसे बनबू? तो सब मेहनत करे कि बनबू? चली जाओ यहाँ से, अब आयो ना हमरे खेते में दोबारा, जाती कि ना जाती? ठीक है, ठीक है, जाए थन। बड़ा घमंड ना करो अंगूर के। अरे अंगूर खाए को तो हम मंगाए ना खा ले का, खरीद के ना खा ले। तोहरे एक ठो अंगूर है, जेका खाए रहे तो खरीद के खाई ली। ज्यादा घमंड ना करो, घमंडवा कहूँ टूट ना जाए, तोहार टूट के चूर चूर ना हो जाए। बहुत आही बुआ रे। हाँ, हाँ, जा, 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 मंगा खा लिया, जा, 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 तुरंत जा, तुरंत जा, भाग, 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 दूर, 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 भाग, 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 चोट्टिनिया, भाग, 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 भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। काहे आए तब? तोरे इतना घमंड रहा, खरीद के खा ले, तो काहे जिज्जी खेतवा में आए चोरावे? कौने नाते चोरावे? अरे, जा यहाँ से, भाग, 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 दूर, दूर, दोबारा यहाँ आए ना, बताई थन, चली जाए यहाँ से। दोस्तों, आपको अंगूर खाना हो तो आप ये वीडियो जरूर देखिए और लाइक करें, सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा लोग को शेयर भी कीजिए और देखते रहिए पूनम कार्टून 123।